खा, खा, खा बढ़िया से। तोहई ना ओकर सारे के रिकॉर्ड तोड़इ क हौ। बताई देत है, इही के नाते तोहे हमेशा छुटुआ छोड़े रहित है। नाम हमार एकदम बदनाम ना होए के चाहे, यहू जाने रहा। अरे यार, ओहर जिन जा, ला खा। खा, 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 खा बढ़िया से। यही खा, खा, धीरे धीरे। ई बतावा, खसी बकरी रखे हा तो अपने बदे रखे हा ना? इतना मनमानी जी का, जाई नहीं तो फैला दी। का भा तोहे फैलाए से का? नहीं, नहीं, मैं बकरी फैलावत रहा। और ज्यादा मनमानी जी हाँ, तो तब तो ठीक है, चल पैसा निकाल, 500 रुपया। पैसा ना, तू पैसा निकाला, कहाँ से बकरी में बीमार बा? ओके ज्यादा परेशान कर दिए। ज्यादा हमसे नौटंकी जिन देखावा, समझू? नौटंकी ना, तू पैसा निकाला। कैसन पैसा रे? पैसा तै देबे कि हम देबै? पैसा हम देइत, जब कहे होई बकरी हमार फलावा, जब तू फलाया तो तब ना, तोहार खसी हमेशा दिन रात ओके परेशान कर रहा था। परेशान करे रहा था, का करे तोर बकरिया गरम हो, ओके जाए ठंडवाउत है। गरम हो चाहे हम ठंडवाई चाहे नहीं, लेकिन तोहरे और तोहसे खसी से ना मतलब बा, समझा? अहिया। एक चीज बताई दे, उल्टा उ बेचारा अबहीं छोट भरे क हौ, उल्टा अगर धनवाऊ देहस त तैके खुशी में पैसा दे के चाहे। बताओ, छोट भरे क हौ, बित्ते भरे क हौ, इतना बड़ा छिनरा हुआ, जब बड़ा हो जाए तब कितना छिनरा रहे। और जब बड़का रखे रहा ओके देखावते ना रहा, अब एक नीमक बच्चा ओके दिन भर छोड़े रहबा। ई पहले बतावा, जब तोहार बोकरी नाय कंट्रोल में हो, बान्हे हो, ओके नाय कंट्रोल में तू कह सकत हो? हाँ? हमार रहा चाहे कंट्रोल में चाहे ना रहे, कि तू अपन कंट्रोल में रखे रहा ओका। हाँ। जैसे तू छिनरा हो, वैसे ओके छिनरा जिन बनाए का। समझे? मार खाद गोड़ तोड़ देब हम। ऐसन जनात है तू ऐसे सती सावित्री बनी रहा, तो तू नाय सुहाग रात मनाए हो, हाँ? तेहिन देखा, तेहिन लार ना टपकावे लागी, समझा? इतना बड़ा छिनरा है। एक चीज बताई दे, अब हमार मूड गरम होए से पहले यहाँ से तू निकल ले। ई सोच ले कि तोसे ज्यादा हमार गरम बा, इहो समझे रहा। और अपन खसी बांध रखा, और अगर जहाँ मेरे बकरी परेशान कई देहे, तो फिर देख ले तोहर का हाल करी, तोहर खसी का हाल करी। हाँ, तो यह हमहू कहत है, इतना गर्मी जवन हो ना, तो तू ठंडा रहा, नहीं तुहे खसीवा ना, तू ही ठंडा ही दे। यह बताई देत है। का कहा? एक चीज बताई दे ने, कहत है छोड़ दे हमरे घर। छोड़ दे ना, का कहा है? हमरे घरे अबहीं रिश्तेदार आई हैं, नहीं तोहे चाप के अबहीं ना ही ठंडवाई दे कायदे से। बताई देत है हम, यहाँ से उठ के चली जाओ कहत है। इतना बेइज्जती के डरात है, कौन तारी इज्जत है, जन बेइज्जती के डरात है? पूरा नात, रिश्तेदार, गाँव, पूरा सब जानत तौ। और केथा के रे, केथा के, केथा के बताई है तै, हैं? अच्छे ले बोलो, तो रहो केथा के। अरे बाप रे बाप, ऐसन बतावत है दुनिया में कहूँ सुहाग रात मनइबे नाहीं करत है। हमेशा सुहाग रात के जात है, ऐसा लगत है आज तक जिंदगी में मनाए नाहीं है का? आय? हमेशा सुहाग रात पे का जात है? छिनरा नहीं ते। इतना तोहे डर लागत है, का करे आए कि यहाँ बतावत है, हमार बकरिया ठंडाई गए, हैं? का करे ठंडाई गए? तू आपन खसी बांध के रखा, चाहे मार ठंडा है, चाहे गरम हो, चाहे जो मन तोन हो, लेकिन तू आपन बांध के रखा। और ना गन्ना बांध के रखबा, फिर देखा तार का हाल करी था हम, समझे रहा। हाँ, तो जा, तो हम ठंडवाई देब हम वही खसियो। अरे, कहाँ गा? अरे, हमार राजस्थान वाला खसी है उ, हेराई न सरवा। A few moments later. ई देखा, इनका त हम हेरत है उहाँ, और ए आ गन इहाँ भतारे के संगे। तू इहाँ, ई बतावा, तू उहाँ ना रह पावत रहू, आय? तू इहाँ भतारे के याद आए, तू इहाँ आइयो, और तई रे, ई बतावा, तू हमरे बकरी के पटाए के और अपने संगे ले घूमत है, अरे, ले घूमे अपने संगे, ले घूमे अपने संगे, ले घूमे अपने संगे, बता, ले चल, ले घूमे, ले घूमे अपने संगे, ले, अरे, हे, हे, पागल कतौ के। एके हम ओहर हेरत हई, हम ओहर अगवारे पिछवारे हेरत हई, यहाँ की चारा खाता और तैसे रही ना आगे का रे, कि तहू गरम हो गई, आई है ठंडा है हमरे खसी बात। गरम ना, हमरे बकरी बका के या का रहा फिर यहाँ। हमें पता है तोहर बकरी एक नंबर के छिनार है गई है, तबे हमरे खसी के बहकावे चाहता, समझी? नहीं है छिनार, तार खसी ना हो छिनार। ये देख, तोहरे से कमाई, समझी? हमसे कम? जाए के तै हमसे कम? छिनरा नहीं ते। जाए के तै अपने बकरी के समझाए ले, अगर हमरे खसी के बहकावे के कोशिश करेस ना, तो नहीं हम चीके के बेच दे, बताए देत हई। तू पहले अपने खसी समझाए ला, हमरे बकरी के जावा जी करई हा। एक चीज बताई दे, जब वो गरम रही है तो का करे ई? आय, का करे बहकावत रहे उ, आय, आय? आय? सबसे पहले तो खसी हो जात रहा हमारी, हमार हाँ, तो तै जो अपने के बांध के रख, हमार रहे। हाँ, समझी? तो अपने बांध रखा, अगर हम फिर पाए जाए तो फिर आपकी देखा हाँ, तो अपने घरे हो ना, तोहर का करे आवत है हर हर? हाँ, बोला, तब ना आवत है चिल्ला के। लाइन मारत है आइ के, बतावत है बुद्धि हम्मै। ना, समझा? एक नंबर छिनरा हया और बुद्धि ते बा। अगर लाइन ऐसे ही मारत रही ना, तब तक तोहे पटाई ले होई, समझू? जब वैसे हम रही तब पटाई लेत ना। बुढ़िया तब बुढ़ा गया, सुहाग रात मनावते हैं, छिनरा में लौटते नहीं है, बतात हम बुद्धि। और अपन खसी बांध रखा, समझे रहा। हाँ, चली जाओ कायदे से। और तू हो सरऊ, तोहे लिया है हम राजस्थान से, इहे नाक कटवावे बिना आए, तोहे कहित है, अब तोहे लागत बड़के कि नहीं, तोहू घर में रखब तब सही रही। ओके कबहू केहू के ना देखाए, तोहे हम कहित है, तू एकदम खुला घूमत रहा, तो तू सरऊ जात हो ओकरे पीछे, करियई के पीछे घूमे, आए, वो फ्री में। कहाँ गए हमार बकरिया? हे रे हे, का ऊपरा चढ़ी आवत है? बकरिया हमार कहाँ? अरे सारे, तै कहाँ जात है रे हराम? तोहे एक चीज हम समझाई दे कि अगर यहीं से जाबा ओहर ओकरे पीछे ना, तो तोहे बहुत मार मारब, बताई देत है, नहीं तो यहीं आराम से खा ले। ए भौजी, नमस्ते। नमस्ते। और ई बताओ पहिले, तू केथा बिदा हमें हेरत है? हाँ भौजी, तोही के हम ना तो दताई ले, तो अबे साले। तो तू यहाँ आओ। यही बिदा पहिले बोला कि भाषा जना यूज ना करा, और फिर भी तू यूज कर ली है ना? तो था तवन भाषा भौजी? ये तो दई बा। हेरे के हम कहे ना। थोड़ी भौजी, ई कहत रहे ना, इत्ते बात ना है के लहा तो है, जानू? कौन बात रहा? आधार कार्ड आए बा, पैन कार्ड आए बा, पासबुक आए बा, चक्की पाटा पिसाए के बाने जाए बा। कौन बात बा? ई ना है भौजी, ना आधार कार्ड I हो, ना पैन कार्ड I हो, ना चक्की पे आटा डाले के हो गई, दांतू तातराई हो गई, बुढ़वा के बारे में बतावे के हो। का? अले भौजी, अब हियाँ के थलवा ना, उ आपन खाथी लेके दांत रहा तलावे, अले दवन हो, हे तक के बटरिया बाबा। हाँ, बतेलिया थल, बतेल लिया हो गए। हाँ। दांतू, कहाँ थ लिया है? लादतान ते लिया है, जाने? और एथन, एथन दाली दलियावत रहा ना, तहा यदल पलदितवा बहु मिल दाए, ओते उही थाथी ते घले में निहुला के उहे थाथी न तलवाए त हमरा नाम पीते दादा नाई। ऐसे कहा रहा? अले भौजी और थुना, दान तू ता तहत रहा, जब हमार खाथी तल जाए, ओकले बाद हम तलहब ओकले ऊपर। और लेथन ओ नहीं बताई ना कि ओ लोत लोत भाग के दइहे, और ओ नहीं यहाँ। अब की चलत है? देखा उनका ऐसा ऐसा मारब, ऐसा पटक मारना, को क्यों छोड़वैया जे तमन छोड़। अले भौजी और थुना पहले। इतने थुन लहू, इतने में अबहिं और आ देता है। बतावा, बतावा। जानता? तहाई ओते पुला ओतल हलक पुल गांव अगल न थोलाई देई ना, तो हमार नाम पीते दद्दा नाई। उनके गाड़ी में औकात बा, खड़गपुर गांव छोड़वा देई, उनके गाड़ी में औकात बा, अब चलते देखा कैसे उनको अरे बताई। और थुना भौजी, और दान थुता तहत ला, तहाई ओतल मौथी आइ जइहे त ओनहू के न थोलब, ओनहू के खथी के आगे न निहुला जाइ न, त हमरो नाम पीते दद्दा नाइ। अब उनकर के हुआ जे तुमके काम छोड़ब का? और थुना, और ताता हतलहा, दांतु ताता है, तहई ओतले बोतली थी, अपने थाथी थी, पतवाई थे, ओते अपने धले लिया ले और धीरे थोके टीके के हाथे बेच देबै। हाँ, तो उनका खसिवा ले हम घर में बंद कर लेबै, देबै करब। वही दे पता का बा। और दांतु ताता हतलहा, तहाई दमन एकदम हीरोइन बन के धूमत हिन ने, एक तो पलदीपवा लहत नाई, पलदेथ लहत है, दमन हीरोइन बन के धूमत हिन ने, कहियो उनकल हीरोइन ना, उन्हें तुलइन बना देबे। दानू, ऐथा है। अब चल के देखा, उनका ना ऐसे पकड़े और पटक पटक ना दे, फिर समझे रहा। अरे भौजी, हम नहीं दमालत हूँ। बात आवत ही मारता है, चल के देखा पहले। ए भौजी, एक मिनट, ई तो हाथ ले। अपने बहिनी ते नंबरवा दे दे, कहाँ है, बताई दे। तोरा गाड़िया में हल गइल बा। बहिनी नंबर तू का करबा? बोले के बुद्धि ना है, रुपये कमाते धमाते ना है, कपड़ा लत्ता पहने है, फटा चिदा बहिनी नंबर लेबा। पहले ए भौजी, इतना अच्छा थबल थुना है, तब न देबू तू। जोर खबर सुनाया है ना, हमार खून खौल गया। चल, ठीक बतावा, फिर रुक जा पहले। ए भौजी, अब हम दाँत ही धले दाए। ला खा, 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 जल्दी, और जल्दी इनका खा। छोड़ा ना, हम ऐसे के आज बताई देब, केनहू जान जाई। ई बताओ बुढ़वा, ते का कहत रहे? खसियवा वाले घरो हमें निहुराउबे? खसियवा के बाद हमहू न छोड़ब। और हरकपुर गाँव हमसे छोड़वाइबे। और का कहत रहे, हमरे मौसी, मौसी के न छोड़बे, हाँ? इतना तोहरे गाड़ी में औकात होई अरे बा? हे, सही में पगला गया है का रे? आय? पगला ना, जो जो ते कह रहे हो, कहत हई हम। आय? इतना औकात होई गया तोरे? हम का करे, कहाई बिना जाई रे? नहीं, का के शौक लाग, का कहाई बिना? आय? ना केहू शौक ना देखे। अब हियाँ के मार झगड़ा कई के तई आई है, हम आपन खसी लेके आए हैं चरावे, हमें का जरूरी हो तई के कुछ कहे के रे? नहीं, तोरे मुँह नाई ना। तन्नी से बात होए तोके तुरंत पूरा गांव भर एकदम जाबा, जहाँ जात रहबा, गरियावत चलत रहबा, जौने तौने बोलबा। एक चीज बताई देई, अब हाँ ढेर ज्यादा नौटंकी देखाइबू ना तो गुस्सा लग जाए, बताई देत हई हम। और तोहसे ज्यादा हमरे लाग। ते हथवा अपने कंट्रोल में करे रहा करा। हम कब गरियाए रे? हैं? का झूठे कहत रहा का? हैं? झूठे कहत रहा? झूठे कहत रहा? पहले छोड़, झूठे? छोड़। झूठे कहत रहा? के कहत रहा बताइबी? आय? का झूठे का, का झूठ नहीं बोला, जो का सही कहा था। तू तुरंत भले बकचोद भले हो, लेकिन जो कहे, जो कह रहा तुरंत तक बताओ था मैं। अरे, एकरी मौसी के लिलगाह ले जाई, उ जब जात रहा तो हम खेते में जौन हरियर उपारत रही, उन्हन के गरियावत रहे, समझी? कहे सब भौजी तोहार नाम ले गरियावत रहे, का फलनवा बाव, उ नाम ले बताए सा। का कहे रहा? कहे से फलनवा बाव, भौजी हो, कहे रे बुढ़ऊ, फलनवा बहू आए, खसीवा का गोवा निहुराए, हाँ, हूँ, थुआ करब। अब वो नहीं सरऊ के जौन तुतुरात है ना, निहुराई वो नहीं के सामने जौन तुतुरात है ना, सही बोले लगी है। जब लइका ओके अगर सामने नहीं निहुराबे, ओकरे एक काम करना, त जो ओके बोलाए के लइका हम ही है, बोलाए के लइका ओके करे मौसी के लिलगाह ले जाए। हाँ, चल, ठीक, बोला के ले। हाँ, जो बोला के लेके। जहाँ झूठ निकल गया, तोहर है ना, दढ़ के सड़ी है, उचाल ले, समझे रहा। अगर सच निकला, तो सहियन तोहे खसी के सामने निहुराई, यो बताई देत हई हम। हाँ, अगर तो सही निकले, तो ये दढ़ी ना, नोच के से फेंक दे, समझे? हमरो याद कइल ही। अगर झूठ निकला ना, तो देखी तई के का करी थे, तब वही हमहू निहुराई खसियो के सामने, यो बताई देत हई। कह दी उल्टा पलटा जिन बोला कर। अरे हे, तोहरे से कमजोर हो का? अब हम मार देबे एक आध झापड़, उलट जाबू। तोहार हम बुढ़ाई खराब कर देब, सच निकल जाए, समझे रहा। आवत ही हम। हाँ, तू आवा, देखी थे। देखी थे इनकी मौसी के लिलगाह ले जाए का करत ही। बतावा, इन्हने इतना पगला गए हैं। आ, ले, आवा, चल, इन्हें बताई थे हम। आई हैं। हाँ, तो दोस्तों, बताएं वीडियो कैसन रहा। लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करत जाइए। वीडियो कैसन रहा, अच्छा रहा तब, और कौन सा पार्ट अच्छा रहा ज्यादा, कौन सा पार्ट मतलब कम रहा, उहो कमेंट के बतावत जाइए जरूर। और जेके लेक होए, माइक देखा सामने लगा हो, एक नंबर का माइक हो, ले सकत है।